अब्बै से। बिनइन के बाद चला घर में धइ लिया बीना, बाहर ना बिने देबै। जानतिया घामे मा। चला ये पतोहू, तू केतना हमार फिकर करत हू बहिनी। चला, बहुत तू जीव का लागिया, चला अंदर चली, वहीं बीनी बैठ के। तू ही तो किहा कि जौन हमार फिकर करत हू। एक ठो और बिटिया नारद होइ गे बाय, ओकर कौनो अस्परिन परवाह ना रहत, हम सारा दिना मरि जाई, तब ओसे कौनो मतलब नाई ना। अरे अम्मा, बिट्टी के बात तोरा ना सामुझ बाय, चला घरे में तो बताई। हो चला चला धनिया, अब की बेर दवाइयो देहब, कमर दवाइयो देहब, उठी दर्द जब जब तेलावा लगइयो देहब, कमर दवाइयो देहब, हो कमर दवाइयो देहब। चला चला ननदी, अब की बेर दवाइयो देहब, कमर दवाइयो देहब। हो चला चला ननदी, अब की बेर दवाइयो देहब, कमर दवाइयो देहब। उठी दर्द जब जब तेलावा लगइयो देहब, कमर दवाइयो देहब। अरे का ये ननद जी, दूसरे से ना दबवायो कमरिया, पिराए तो बतायो, हम ही दबाइ देबै। दूसर के दबाए तो बड़ी बेइज्जती होइ जाए बहिनी। बड़ी आई बाटी दवाई दिए वाली, कमर दबावे वाली। अम्मा, ये अम्मा, थोड़े मोड़े पैसा का तू काहे बेकार में मेहनत करती है, फालतू। अरे बिटिया, तू तो जानबे करत हू कि हमरे घर का हालात कुछ ठीक नाई बाटे, जानती है बिटिया? तोहार भैया दिन रात मेहनत करत बाटे कि एक रुपया जोड़त है तोहार बियाह करे के ताई। ये बच्ची, तोहार भैया इतना मेहनत करत बाटे, वही के साथे साथे थोड़ा हमहू दुइ जनी मेहनत केहे जाबे, त का होई जाए बिटिया? मुँह पानी में तो चला न जाए। अच्छा, तब हमरे बियाह के तैयारी होती है, अम्मा? तो इतना सुन लिहू अम्मा, हम ऐसे वैसे घरे बियाह ना करबे का जान लिहू, हाँ। जो हमका गरीबी झेले के बा, तो हम ऐसे ऐसे काहे गरीबी झेली? बतावा अम्मा। एक बात और हमार सुन लिहू अम्मा, अगर हमार गरीबे घरे बियाह कइ देबू, तो हम एका जान लिहू भाग के चली आउब, हुआँ रहब ना गरीबवा खियाँ। का कहती है बिटिया, ऐसा ना कहे के चाही। अबहीं तोहार बियाह ना तय भा, कहूँ देखा ना गयू ना, आ तू भागे के पहिले प्लान बनाए लिहू। अंतिया बिटिया, शादी के बाद चाहे ससुराल अमीर हुए, चाहे गरीब हुए, ससुराल वाले चाहे जैसे हुए, वही आपन है, और आपन घर हुए हुए। जानतिया बच्ची? और फिर रही बात अमीर और गरीब, ई तो नसीब के बात है। अगर तोहार नसीब हुए तो गरीबे घरे जाबू, अगर तोहार और अच्छा नसीब हुए तो अमीरन घरे जाबू। जानतिया बिटिया, ई तो अपने अपने करम के बात है, जहाँ जहाँ करम में तोहार लिखा हुए, वह पौबू। ये अम्मा, ई का सब तो हम ना जानी, जानती है कि ना? हम पहिले नहीं तुसे बता दी था, हमार शादी किहू तो कौनो अमीरे घरे किहू, नहीं तो हमार शादी न किहू बस। हे भगवान, हम का कही का न कही, ई तो गजब लड़की बाय हमार, अपने मन के कुछ बात समझे के तैयारी नाय न, नीक बेकार एक्कौ। हम इतना गरीब होते हुए कहाँ से कही तय अमीर घर ढूंढी? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, हम का करी का न करी। अरे अम्मा, तू काहे इतना परेशान यहाँ? जाए दिया, ननद जी का जहाँ किस्मत हुए हुआँ जइहें जरूर। जितना हमसे सबसे हो सके उतना ननद जी के बढ़िया अच्छे से धूमधाम से शादी विवाह करबे और अच्छी तरह सब कुछ दियब लियब। अब अम्मा जल्दी जल्दी चला गहुआ बीन लीन जा दू जनी मिलके, आ बीन के लेके चले के बा का दुकानिया पे वहीं। हाँ दुल्हन, लेके तो चले के बा, चला बीन ली जल्दी से चली जा दुकानिया पे। अरे ओ माता जी, अरे अच्छे से गोहूँ साफ तो केहे बाटू कि ना केहे? हाँ दुकान वाले भैया, हम अच्छी तरह सारा गोहूँ साफ करा के लाई यही। ये भैया। अच्छे से गोहूँ साफ करके लाई है कि ना? पिछली बार वाला गोहूँ सही से अच्छे से साफ ना भा रहा। ई लियो अपन पैसा, जितनी दिहाड़ी तोहार बना था उतनी दिहाड़ी तुम्हें दीता है, ठीक बाटे? लावा ये भैया पैसा लावा, फिर जाई। ये सासू माँ, चला पैसा तो मिल गा, चला चली घरे। जानती है? हाँ ये दुल्हन, चला चली। अरे अंजलि, ये तो तहार मम्मी हुए, आ तहार भाभी हुए। और दुकान वाला देखा था कैसे दुत्कार के भगावत है तोरी मम्मी का, आ तोरी भाभी का। मैं तो लागत बा तहार भाभी आ तहार मम्मी कौनो चोरी वोरी तो ना केहे बाटी। दुकानदार वाला धक्के मार के भगावत है दुकान पर से। हमें तो देखे हंसी लागत है तोरे मम्मी के, तोरे भाभी के सहूर देख के। अरे जब फूटी कौड़ी ना रहे तो का करे, तोरी महंगुअर दुकान पे जाबे करे। 1 रुपया तो वह नहीं पास में, कहीं भैया लाओ चोरा के भगबे करी। दुकान वाला देख गए हुए, बेइज्जती कर दी चार मनई के बीच में। अब सही बा, मुंह लटकाए आवत है वा। अम्मा, ये भाभी, तू दूसरी दुकान में का करत रही जाए के? उ जौन दुकान पेट मा, जानती है? का झूठ बोलती है भाभी, हम अच्छे से जानत ही। तू दू जनी चोरिन के इरादा में गए रहू, चोरइन, और कुछ करे ना गए रहू, जानती है भाभी? ई का कहती है बहिनी, अपनी कमाई में नाटे हम सबई चोराए के लाउब कौनो चीज? चोरावे ना गए रहन, जानती है? अब तू कहाँ से देखी हो? हम सबई दाम पूछ के और कहिन एतरे में बा, हम सबई चली आन दू जनी। ठीक बाटे। ए बिटिया अंजलि, जब हमें सबका धक्का मार के बाहर भगावत रहा दुकान वाला, जब देखियो तो काहे ना आयु हमरे लगे? आय बच्ची, तुम्हें इतना खराब लाग है तो। का करे आई तोरे लगे? आई तो अपन बेइज्जती करावे। तू दू जनी करा तो सबके नाक लिहाज तो हइये नाहीं ना कौनो शर्म। ए बिटिया, जब तू अपन बेइज्जती करावे ना अउतू, तो तू काहे परेशान ही है? हमार सबके बेइज्जती होती है, हुआ दिया, तुम्हरे सबके पीछे ना परेशान हुआ। ये बिटिया, तोहार भैया थका हारा खेत से आवत बाटे, जा ला एक गिलास पानी दिया तो अपने भैया का मटका में से। ई का कहती है अम्मा? हम भाई नेल पेंट लगाए ही, हम ना जा पानी दिए, नहीं हमार खराब होई जे। जानती है कि नहीं? भाभी से कह दिया दे दे हैं। अरे बिटिया, तोहार भाभी भाई आटा सानती है, आ जातू तू ही, काहे ना दे दिया तू? हम ना जाबो अब दिए अम्मा, हमार नेल पेंट खराब जे कि नहीं? अच्छा रहा दिया ये बिटिया, हम ही जात ही दे दिया तोरे भैया के पनिया लाई के। जानती है, जब तुहे दिक्कत ही नहीं है तो। ये अम्मा, जानती है, अपनी अंजलि बहन की ताई एक बहुत बढ़िया घरे से रिश्ता आवा बाय, बहुत बढ़िया रिश्ता बाय। जानती है अम्मा, पंडित जी कहत रहे बहुत बड़ मनई है, बहुत अमीर खानदान बाय, लेकिन यह कमी बाय बस वह अमीरी मा। जानती है अम्मा? कवन कमी बाय बेटा? अगर कौनो दिक्कत परेशानी हो, बियाह हुआ ना करबे। जानता है भैया, भले बड़ मनई है। लड़का उमर मा अंजलि से 8 साल का बड़ा बाय अम्मा, इहे तरी कमी बाय। हमार तो इहे मना कहत बा कि हम मना कइ दी, शादी ना करी। बताओ, उमर मा 8 साल बड़ा बा उ लड़का, का फायदा बा अम्मा? अरे भैया, ई कवन बात तू करत बाट्या? ई बतावा भैया, अगर लड़का बड़ मनई बा, अमीर बा, सब कुछ ओकरे भरा जरा बा, तो मनई उमर ना देखत कि 8 साल बड़ा बा, 10 साल बड़ा बा, शादी कइ दियत है। ये भैया, भले उनका उमर ज्यादा बा, लेकिन हमें सब कुछ मंजूर बा, हमें पसंद बा उ लड़का, हमार शादी वहीं करा। हमें कौनो दिक्कत, हमें कौनो परेशानी ना है शादी से, जानता है भैया, हमार शादी कइ दिया। अरे बिटिया, लेकिन लड़का तुसे कितना उमर मा बड़ा बा, बतावा। ये अम्मा, जब बच्ची के पसंद है उ रिश्ता, तो फिर काहे मना करती है? वो खुश नहीं है जाना, सब केहू खुश बा। नाही ना करा, शादी कइ दिया। का करबू, शुरू से तो बड़े घर हेरती हैं, हमार शादी जहाँ करो बड़े घरे करो, तो बड़ा घर मिला बा, कइ दिया, भले रहे। ए जी, तू हमार कहा माना तो आगे के बात बढ़ावा, देखा सुनी हुए, और शादी डेट फिक्स करा, शादी कइ दिया अबकिन साल मा। ठीक है, फिर हम अंजलि के फोटो वोटो भेज देबे, देख सुन लइहें, शादी के ताईं हाँ कइ लीता है। शादी होने के कुछ दिन बाद। ये अंजलि, अगर तुम्हें अपने मायके के ज्यादा तुम्हें याद आवत हुए, तो हम लइके चली का? अपने मम्मी के याद आवत हुए, अपने भाभी के याद आवत हुए तुम्हें, तो चली घुमाए लाई बिहान तोरे मायके। ए जी, ई का कहत बाटे? याद तो अउतै, लेकिन तोहरे ऐसा इंसान पाए जाब, तो कहाँ हमें याद आए? अच्छा, तू हमरे साथे इतना खुश बाटू अंजलि, तो तुका फिर बिहाने चली मायके घुमाए लाई बताई। ठीक है अंजलि, जब से आई बाटू एक्का दाएं नाय कहू कि ले चला हमें हमरे भैया भाभी के लगे घुमाए लाओ, हमरे अम्मी के देखाए लाओ। का कही जी, जानता यहाँ हमार तो हुआ इच्छा नहीं कहत जाए का, जानता है, यही से नाय कहन। लेकिन जब तू कहता है ना, तो चला घूम आवा जाए एक दाई, जानता है जी। हाँ, और का, जब से शादी भय दूसरी पठौनी आई, तब से भाई एक्को दाएं गऊ ना अपने मायके, 2 महीना के दिन बीतत बाय। ए ननद जी, तू आज इतने दिन बाद हमरे खियाँ आई बाटू पहली पहली बार, तोहार सबके आरती उतार हमार फर्ज बनत है। अब आरती उतार ली, तब वही लागे अंदर मा प्रवेश करा। जानती है बिट्टी, तू हमरे घर के लक्ष्मी तबो रहू, तू हमरे घर के लक्ष्मी अबो हो। ये बहिनी। इसे अंजलि के भाभी तो बड़ी संस्कारी लागत यहाँ। अंजलिन के ना 5 पैसा के दिमाग बाय। अब भौजाई केतनी बढ़िया बाय, बताओ बोले चाले मा। अंजलि तो जैसे खड़ूस लागत ही। का भा नंदोई जी, कुछ कहत हा का? हमरे धूप बत्ती आरतिया का धुआं तोरे नकिया में घुसरत बाटे। आय नंदोई जी। अरे तुहू ना भाभी जी, बहुत मजाक करत हो लेकिन। आए भौजी, सारी बतिया यही डुड़ुहिया में बतलाए लेबे बाटू, घर में लई चलबू हमें सबका। आए भौजी। अरे नाही नाही ननद जी, काहे नहीं, आवा सभी, चला अंदर बैठा। जानते हैं भाभी जी, दोनों झोला में आप सबकी ताई ढेर सारा सामान लाई है, गिफ्ट लाई है, ई सब कुल तोहरे आटे। और अम्मी जी का आए, और भैया के ताई लाई यही कपड़ा लत्ता, सबकी ताई लाई यही। और हाँ, जानतिया भाभी, हमरे घरे में इतना बड़ा बड़ा कमरा बा, इतना भारी घर बा कि हम का बताई, 2-3 बीघा में तो घर है हमरे बना बा ससुरे में। सब कमरा में बढ़िया बड़ा बड़ा डबल बेड, एसी, कूलर, फ्रिज, हर एक कमरा में सब में पूरी सुविधा बा। कौनो चीज के बाकी ना, कौनो कमरा में जाए के नाई ना, कौनो सामान एक ता, सबके कमरा में आपन आपन सुविधा बा। जानतिया भाभी, हुआँ हमें बिल्कुल कौनो गर्मी नाई लागत कि एक पसीना हमरे ऊपर जनाए। थोड़ी देर में तो हियाँ पानी पानी होइ गएन पसीना से, देखत हा। ये ननद जी, तू अपने ससुराल में इतनी खुशी बाटू, इतना सुख बा तुहें, ये सब सुन के हम बहुत खुश हई। जानतिया ननद जी, अगर तुहें कौनो दुख तकलीफ पड़त है ससुरे में, तो हमें सबका बड़ा कष्ट होत है। बिटिया के बियाह भवा, सुखे में पर गई तो जाना माई बाप भाई भौजाई गंगा नहाए लिहिन। जानतिया बहिनी, आ तुहें सुख बाय, वही उतनम जाना हमहू सबका सुख है बाय। हाँ ए बिटिया, हमरे सबही, सबही तोहार खुशी चाही थी, तू खुश रहा, जाना सब केहू खुशी बाय बिटिया। अब हाल चाल होइ गए। ए अम्मा, तू नंदोई जी के लगे बैठा, सबके लगे, हम जाई नाश्ता पानी कुछ व्यवस्था करी। ठीक है अम्मा? हाँ हाँ दुलहिन जा, जा बहिनी, जा जल्दी से लावा तो चाय पानी की व्यवस्था करा। ए नंदोई जी, खाए के देखा तो हमार चाय पकौड़ी कितनी टेस्टी बा। आपके मन का बा कि नाय? अरे हाँ भाभी, इतने मन से बनाए बाटू तो तोहार चाय पकौड़ी टेस्टी ना होए? तोहार चाय पकौड़ी देखे में इतनी टेस्टी लागत है, तो खाए में कितनी स्वादिष्ट होए, वका तो भगवान जाने। का बताई गवहिया, आज तू हमरे घरे आया, हमें बड़ी खुशी मिलती है। जानता है गवहिया? वाह, का लाजवाब पकौड़ा चाय बना बाय भाई। वो जिंदगी में ना खाए रहे इतना स्वादिष्ट चाय पकौड़ा। का भाभी, अपनी ननद जी का ना सिखाए बाटू इतना सुंदर बनावे का? ये तो कबो इतना स्वादिष्ट ना बनौती। हाँ हाँ, अब तू भाभी के हाथे के बनावा खा लिया चाय पकौड़ा ना, तब तू हमें पदेउबा हइये। ये बच्ची, देखा तो, ई साड़ी हम तोरी तान ले है। हम कहेन हमरे ननद जी आई हैं, चाहे 1 घंटा के ताई हैं, चाहे एक रोज की ताई आई हैं। हम ई साड़ी अपने ननद जी का दिया विदाई पे। जानती है ननद जी, दिन रात मेहनत कई के, पैसा इकट्ठा कई के तो ई साड़ी तोरी तान लेहन। दुकान पे गएन तो हमें ई साड़ी बड़ी पसंद आई ही। अरे भाभी, अब हमें ये साड़ी कौनो जरूरत नहीं ना। अब हमरे लगे बहुत महंगी महंगी साड़ी, हर एक चीज बाय। का करबा हम साड़ी लेके? आय भाभी, हमें कौनो जरूरत ही ना ने तोरे घटिया साड़ी के। जानती है भाभी? आए अंजलि, तुहें पता बाय, तोहार अम्मा नहीं, तोहार भाभी ई साड़ी तोहरी ताई कितनी उम्मीद लगाए के लेहे बाटी, कितना मेहनत करके पैसा इकट्ठा करके, बतावा। तोहार भैया, तोहार भाभी कितना गरीब हैं, लेकिन हमरे आए पे कितने अच्छे से अपन सबका खातिरदारी किहिन, कितना बढ़िया तैयारी किहे रहे, बतावा। इतना तोहार भैया, तोहार भाभी हमार मान सम्मान दिहिन, और तू काहे लायक नाई ना। एसे पूरा साफ साफ पता चलत बा, तू बहुत घटिया सोच के बाटू। ठीक है अंजलि, कबो सोचे नाई रहन तू ये इस करबू जस करती है। बताओ, इतने प्यार दुलार से तोहार भौजाई तोहरी ताई साड़ी लेके तोका दियत है, और तू कहतिया कि हमें ना चाहिए इतनी घटिया साड़ी। ए, मान सम्मान से तोहार भौजाई तोहका साड़ी देती है, जब से आवा है तब से देखत है तू अपने भाई भौजाई के बेइज्जती करती है, लेकिन ये सब बेचारे खुशी खुशी सुनत है, कुछ बोलत नाई ना। बहुत हद से सर से पानी ऊपर जाता तबे हम बोले के पड़ता है हमें, नहीं तो हम ना बोली तो। जानती है अंजलि, तो हमारे सामने केहू आज के बाद केहू नहीं ठीक ना खाई। एका तुम्हें बता देता है, इज्जत से जा, मान सम्मान के तरह साड़ी लिया अपने भौजाई से, ठीक है? अपनी खुशी से देती हैं तो। ठीक है जी, हम जात ही ले लेबे, हमसे गलती हो गई, हमें माफ कर दे। लावा ए भौजी, अपनी खुशी से देतिया तो हम खुशी से ले लेबे। या ए ननद जी, हमारी आशीर्वाद तोरे साथे हमेशा रहे, तू सब दिन खुश से रहा ननद जी, हमें सबके आशीर्वाद से। अरे मनोजवा, मनोजवा, अरे बाहर निकल। अरे जमींदार साहब, आप? अरे मनोजवा, चल जल्दी हमार पैसा निकालते। अपने बहिन के शादी में इतना रुपया लै लिहो, आज तक का तोहर दिया के मन कहत बाय कि ना मन कहत बाय? अरे जमींदार साहब, तनका धीरे बोला, हमरे घरे रिश्तेदार आवा है, अगर सुनिए तो का कहिए हमें। हमार बहिन और हमरे बहिन का अमीर पति हमरे घरे आवा है। ये जमींदार साहब, हमार इज्जत न लिया, तनका धीरे बोला। अगर वे सब सुन लइहें त का सोचिहें हमरे बारे में, बतावा जमींदार साहब। अरे हरामजादा बदतमीज, नालायक, आज तो तुहें छोड़त ही, लेकिन अगले दिन तुहें ना छोड़ब। अगर कल हमार पैसा वापस ना लौटार देहा, तो मार मार के तुहें धक्का मार के घर से निकाल देबे, और घर पर कब्जा जमा लेबे, ठीक है? हमें माफ कर दे भैया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। तोरे सबई हमरी ताईं एतना कुल कुछ किहा, लेकिन हम तो हमेशा तोरे गरीबी के मजाक उड़ाइन भैया। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई भैया। ए बड़े भैया, तोरे सबई हमरे शादी के ताईं एतना कुल कर्ज लइ लेहा कि कर्जिया दुआरे प आवे लागे, लेकिन अब हमरो बारी बाय तोरे सबकी ताईं कुछ करे का। ठीक है भैया, चला चल के भैया, आजै हम चला जमींदार के लगे चली, जितनी रुपया लेहे बाटे ओके सारी रुपया देई तो बताई। ओके ससुर के औकात का कि हमरे सामने आए के हमरे सारे का ऐसे बोल के जाए। तो आज के बाद भैया केहू के लाते के तरे तुहें रहक जरूरत नाहीं ना, ठीक बाय? ई घर दुआर सब छोड़ा और चला हम तोरी ताईं एक अच्छा मकान बनवाइत है, वहीं में रहा और हमरे साथे फैक्ट्री में काम करा, तुहें ओके मालिक तुहें हम बनाउब। के बाद तुहें गरीबी परेशानी यक्को झेले के नाहीं ना, ठीक है भैया? अरे ई का कहत ह मेहमान जी, ई सब हमें नाय शोभा देते तोरे सबके, ठीक बाटे? हम ठीक ही, मजे मजे कमाए के जमींदार के कर्जा सब पटाए देबे। आय और का दामाद जी, हमें नाय चाही तोहार रुपया पैसा भैया, ठीक है? हमरी बिटिया के सुखे में राखा, कौनो दुख तकलीफ न हुए, बस ये तना हम चाही थी। ये नंदोई जी, हमरे ननद जी सुखे में रहिए, उनका सुखे में देखब, हमें सबका बड़ा सुकून मिले। नंदोई जी, कौनो दिक्कत परेशानी ना न हमें सबका, जमींदार के कर्जा रही, ओका निपटा देब जल्दी है हम। अरे भैया, अरे सासू माँ, अरे भाभी, हमार बात माना, हमें तोहार सबके दुख ना देखा देख जात बा। ऊ ससुर हमरे सामने आए के भैया कैसे हड़काए, कैसे गवा, हम ऐसे देखी? अरे बड़मनई भये फायदा का बा? तोरे सबके गिरे परे हम ना कामे आएन तो बतावा। चला हम यही लगता है चल के जमींदार के पहिले कर्जा चुकाई तो बताई। भैया हमरे साथे चला गाड़ी बैठा बताई। हाँ तो ये भैया बाबू हरो, ई हमार कॉमेडी वीडियो तो सबका कैसे लागत है कमेंट में जरूर बतावत जाए। अगर पसंद आवे तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करत जाया। ऊ का है ना, हमार सार, हमार सरहज, हमार सास बहुत परेशानी में बाटे। आज हम इनके परेशानी खत्म करे जात ही। अगर वीडियो हमार पसंद आवे तो वीडियो का कमेंट में जरूर बतावत जाया।